जा तू उनका समझा लो पहिले, इनका बाद में समझाऊ, ठीक है कि नहीं? अरे चला ठीक तू ही बढ़ाइन बाटू इनका, इहो जान ले। अरे बात करा भैया। रुपया का गड्डी बा, इनका कॉलोनी वोलोनी देख जरूरत ना बा। चली जा ना, ठीक होए ना, बता देते हमरा मुहारे जोरा कचर कचर करे बाटू तू। अरे, एकर मतलब ना बा, तनी तो सुंदरी हर कुछ बोल ले बाबा। हाँ? तोहर कम ना बाटा, तू इहो जान ले हा। ओ गोरे। हाँ? भोला के ना बताया का? नाहीं यार, उनका तो हम ना बताए। तुहूँ यार, कहे बताए रहे, बतउबे न भया। जाए दो, ऐसा आदमी है ना, अब भाई खुदे सुंघियावत कहीं पहुँच जइहैं। बात तो सही कहे है। का बा, मेहरारू मार दीनी है, सुनात नाहीं का? अरे नहीं यार, तनिक कलबलात है यार। तो ओकर सब हमहू लखा दे, तू सब आज हियाँ चला आया। यार, इनके बहुत लंबी उम्र है, बताओ, चाचा करे यार, आउ गए। हाँ। अरे, पूरा गाँव हेरा था, क्यों देखाते रहना यार, मौसम एकदम मस्त है, बारिश हो गया है। हाँ, मौसम तो मस्त है। तब फिर? हियाँ के धर बोला ही जानता है? हाँ। शपथ लेवी ना। कहाँ मिले? अरे यार, वो शपथ नहीं। हाँ। मतलब कसम खाए बरे। तो भैया, का हम का करी, तुम कसम खिया लिया, मतलब करता तू सब? अरे यार, मतलब आज बाद दारू ना पिए जाए, समझे कि नहीं? काहे बिना हो? अरे यार, दारू के वजह से ना आपे प्रतापगढ़ जौन आटे गरीब होइ गया है। दारू की वजह से गरीब हो गया है? हाँ। और का यार, बताओ, प्रतापगढ़ में ना 42 करोड़ के दारू पी डाए हैं। वह शपथ लीन जाए, आज बाद ना पिए जाए। चला, हाथ आगे करा हो। हाँ। मतलब शपथ चुप रहा यार, आगे करबे हाथ। मतलब जौन कहते शपथ लेता है, का मतलब अमीर करे का है पूरा का, जौन गरीब हो गया है? अरे यार, जब दारू न पीबे तो अमीर न होइए। हम तो 300-400 को मारी थे यार, अउ का? अरे, तो तोहरो वही जुड़ा बा, 42 करोड़वा में, तोहार का तो बनते जाए। चला हाथ रखा। लेकिन यार जानता है। अरे यार शांत रहा तू, चला हो कसम खवावा। आज सब केहू आज सब केहू मिल के मिल के शपथ लेत ही। शपथ लेत ही। चखना लेत ही। का लेत ही? शपथ लेत ही। शपथ लेत ही। आज के बाद आज के बाद आज के बाद दारू का दारू का हाथ ना लगावा जाए। हाथ ना लगावा जाए। मुँह में लगा था जात ना। भाई तोका एक हाथ मारब। हाथ ना लगावा जाए। और ना ही पिया जाए। और ना ही पिया जाए। चला ठीक है। तू सब यार गजब यार, लेकिन यार शपथ ले गलत क्या है गुरु? का भाई? और का है? सही भाई यार, का बता। सही बा, बता, बता है। हियाँ देखत है, हमें रम लेके आ रहे। यार, अपना से भले शपथ ले लीन गया है, आज पी लीन जाए ना तो प्रतापगढ़ थोड़ी ना गरीब हो जाए। अरे यार गोरेलाल, का कहा शपथ लेत की आज के बाद, आज के बाद मतलब ना पिया जाए, मतलब है कि आज पी सकत, कल ना पिया जाए। का बा बे? इतना जब गुरुजी पढ़ावत रहे, समझावत रहे, तो ना समझत रहे। अगर समझे होते ना, आज हियाँ ना होते हैं। नहीं मुन्ना, तू मारा काहे हो, पहले ही बतावा हमका तू। अरे हम कहली, जब हम शपथ खवावत रहे, तनी पहले ना आ पाया तू। अरे पहले का आवे को, हम तो बोलत ही का थी यार, लेकिन, लेकिन करता है, लेकिन क्या हमको बढ़ाऊ देता है। लेकिन, लेकिन का ओका निकाल ना सकत रहा डायरेक्ट? अरे हाँ तो दगवा फैलवाई दे हमारे तू। अरे यार, तू ना बोला यार। अरे एक झूरे पीबे हम कहते इसन फिर। हाँ हो। ए गोरेलाल। हाँ। जा लाओ पानी। यार देखा, हम भाई घरे चला जाब ना तो मेहरारू हमार आवे न दे भाई। कहे गठिया ले का तो कहे कहुनिया पकड़ लेने आवे दे। अरे यार, काम करे बिना अड़वत रही से भाग के मुँह चला आए ही। हमका का लखत है? तू जा। अरे तो यार, हमरे फ्रिज थोड़ी है भाई, गरम पानी लाओ तो उसे पिया है। तू नले के पानी लेके आओ, जा लेकिन। अरे यार, नले के पानी से मजा ना आए यार, फ्रिज के पानी ठंडा मंगावा। एक काम करा, ए भोला, तू जा। ओ, हमारे मालो लाए, हमारे पानी लावा जाई। अरे यार, जा लावा, माल लाए, पानी ना ला सकते? भाई से मजाक ना करता ही। हमका कतौ जाए को ना तो बामन बहाना बताए को मेहरारू, तब तो हम आवे पाइत है, और गए तो हमका फिर अब अरझाए लेबू। अब की 53वाँ बहाना मार दे है। हाँ। 52 ठी मारे है। और का? जा यार। अब यार, एक व्यवस्था करे यार, तो उहू व्यवस्था करे के पड़े। जे करे व्यवस्था, पूरी व्यवस्था करे भाई। जल्दी आया। ए, तनिक रुका। का बा? ई बतावा, कहाँ जात हा तू? ए, लैट्रिन करे जात है, यो कहाँ? तू लैट्रिन करे जात है इतना साफ पानी लइके? तो का करी, गड़ही गंदा पानी भर ली हम चल के? हम कहते गड़ही गंदा पानी ना भर ले, तो कम से कम झाड़े वाला बोतल दूसर नेवासा है, ओका लेके जा सकत है। बतावा, ई बोतल से पानी पिए जात, तू एका लेके निकल गया है। अरे, तब ले ले, लाग है प्रेशर, तो का करी अब? जा, जल्दी लौट के आया। हमेशा रोज नवे बोतल चाही नेवासई के। एकदम लाइट बनाओ बस। बताया है। बस, बस, बस। अब भाई हम फंस गए रहे यार। ओ बारिशियो तो यार ज्यादा तेज ना भरा है। अरे हम उसना है। तो? गए यार लावे लाग गए तो मेहरारू पूछे ला, "कहाँ ही लग जाता है?" तब का बताया? हम कहे, "2 नंबर जाता ही।" वो कहा, "जितना नई बोतल, घरे बोतल जे उठा ले यार ना।" चला जाए दे। डलबे यार पनिये। ओहो, एक मिनट, एक मिनट रुका। का बा? एमे से हवा निकला का? हाँ, हाँ। का बा? अरे यार, ई तो स्प्राइट आ हो। तब तो और जम जाए यार। अरे हियाँ तो जम जाए, हमार का हाल हो घर यार। अरे यार, तोका देख के लावे के चाहिए ना। अरे सही है जौन लाया यार। अरे नहीं है यार जौन लाया है, हुलाई तो हमार होए, तोका का बा है? डाला यार तू। पानी समझ के लाया। क्या हो बाबा? चीयर्स! बहुत कड़क है यार। ए यार, भाई चखना में यार ना, बढ़िया भाई, कोनो फ्राई माल हो, मजा आ गया। यार, घरे कराए लाए होते। कहो। हाँ। चढ़ाया ना का? नहीं, नहीं, चढ़ाए, हम आपको चढ़ाए ना यार। लेकिन बोतल का ना चढ़ाए रहे। अरे, होइ गया, तू तो चढ़ाए रहे। अरे, तो हम अपने गिलास तक चढ़ाए ना यार। खोलिस के? नहीं खोले। चढ़ाए दे करे। कौनो डी फलवान ले लेहन ना तो होइ गया फिर गेर में। ले एक पैग और बनावा, हाईलाइट रहा एकदम। हाईलाइट? हाँ। अरे लाइट यार, मतलब हल्का पैक। हाँ, उहे बा, मतलब यार, मतलब हाई लाइट, हाईलाइट। एक बात तोहका ढेर अंग्रेजी आवत। ओके भी ले आ। का? ई का बा? अरे सिगरेटवा यार। अरे पागल भया का, सिगरेट फिगरेट? वो सब दिन बीड़ी पिया, सिगरेट मांगता। चला गाड़ी हाँक दी, साइलेंसर लग रही, मुँह लगाए रहा, उहे खींच ले। हाँ, धुआं फेंके के रहत है। पानी डाला हो। पानी नमा यार। अरे ठंडा है यार। बताया हो, गिलासन में गिरता है ना। मुन्ना। का बोला? वाह, वाह, वाह। एक बात है बात। का? ये जवन सब मैगी खात हैं ना, हाँ। एका कबो खाए न जाए, बहुत नुकसान करत है। अरे यार, मैगी का छोड़ा, जौन पास्ता आया है टेढ़ टेढ़, ये साला सबसे ज्यादा नुकसानदायी है। और जवन लोग फल फ्रूट लाके वैसन खाए लेते हैं ना, हाँ। ओका पानी में धोए के तब खाए के चाही। वैसन खाब बहुत नुकसानदायक होता है यार, दवाई ढीचो ढीचो मारे रहते हैं। एक काम करो, उठावा यार, पीला चलावे, काम है बहुत। ए भगत, तू सबसे पहले अपने घरे की लग्गी बनवा के धइले भाई। भाई बिना। हमें आज जानता बे मुन्नुआ। हाँ। इनका देखा था सुबेरे दतुइन तोड़ा था, पहुँचते नहीं ना। तो? तो भौजी के बोलान, भौजी कोरा उठाएन तो भौजी जाके दतुइन तोड़ी, तब पाएन है। कब होला तोका का दिक्कत है फिर? वो आपन मेहरारू उठावत है ना। अरे तो कहा थे लग्गी बनवावे यार। वाह, वाह। का भोला? हाँ। सोचा जाता है एकदम प्लान बनावा, चला जाए कश्मीर घूमे। कश्मीर ना यार, लद्दाख। अरे यार, तुसे यह प्लान बनावत है जब पिए बैठत है, पिए के बाद जब उतर जात ना तो वही ठेके पे नजर आवत है फिर, समझा? फालतू बकताई ना करो, जौन करता है कैला बस। तो आज चले मन नहीं है। मन यार, तू अबहीं चला, हम अबहीं चलब यार, हम पीछे ना हटे, समझे? आए हो तो पे कहे पहले पानी डाल, धो के तब पी लीन बे तनी तनी। बहुत चिरकुट इंसान है यार। चलते ही हो हम। आराम से उठा, दाबा ना यार। अरे। अरे। आराम से बे बोल। अबे यार, इतना नशा में तू हो जात है यार। आराम से उठ। अरे का साले, ये ले जात है तो। ए, रुका। का बा? ई बताओ, तू फिर दारू चोक के आवत है ना? ना, एकदम यार, सही तो है, जगह दारू ना पिए। हाँ, सही है, ओका देखत ही। ई बताओ, चप्पलो काहे हाथों में ले आया फिर? अरे, ताकि हमें कांटा न गड़े। अच्छा, चप्पल में कांटा ना गड़ा, गोड़ में कांटा गड़ जाए, मंजूर है, आए? तोहका रोज रोज सुबह शाम दारू चाही, तोहका कुछ पता होता है कि नाही, आए? आपे प्रतापगढ़ जिला गरीब में घोषित होइ गया है, तोहरे दारू के चौकाई में आपे घर दुआर ना बन पावत है, बतावा। अरे तो का हम 500 खर्चा करे तो इतने घर बन जाते हैं? अरे हम कहती उतना उतना बचा के धरबा, दो चार छह ईंटा तो आई जाए कि ना आई जाए, बतावा। फालतू ना बोला, ठीक है, बस आज लास्ट है, बस ये लास्ट। हाँ तो है लास्ट तो रोज रहत है, जब तू चौक लेबे तबे कहबे आज लास्ट आटे, लेकिन फिर पी लेत है। और जाए के प्रधान का लियाई के आवा, नहीं ठीक होए ना, बता देत ही। अरे तो प्रधान का करिए यहाँ? कॉलोनी वोलोनी कुछ दइहे कि ना दइहे? छान तो चुअत ही है, ऐसे ही चुअत घर में रहा जाए। वोट लेके हो दौड़ा ही है दुआरे, इस तरह ना जा पाउबे बोलावे उनका। ठीक है, जा दे, चुप। प्रधान जी, राम राम। राम राम भोला, ई कौने हालत में आया है यार? अरे हमारी मेहरारू माँ पकौड़ी छानती है, चाय बनाते बढ़िया, तोका बुलाया, ठीक है, आवा। चला ठीक है, चला तू, हम आवत है। अरे पगलाओ, का जरूरत रही तोका कोर बालाई के? खड़े फेंक दे, रान चबा लेत। तोहके खड़ा दे दी तो ज्यादा नीक लागे, कच्चा दे दी तो, हाँ? और तोहके के पियाइस है, हाँ? कहाँ हम दारू पिए? दारू ना पिए बाटे तो का पिए बाटे, हाँ? भोला, भोला पियान। आज भोला मिल जाइए ना तो भोंका भोला ही बना देब हम, यो जान ले। और तोहार आदत सुधरे कि ना सुधरे, हाँ? सुधरे है, हम कहाँ बिगड़ा है? देखा, इतना बढ़िया खड़ा है। झूमा तुम बाटे खड़ा बाटे ना बे, हैं? तोसे हमार जीव उबियाइ गे बाटे, हमार जिंदगी नरक होइ गे बाटे। आज दिन ढकेल के चला आई है, चुप मार के निकल जा हमरे घर, हम रहब ना बा, तो कहियो जान ल्या। तो कहाँ से तोहार घर? घर तो बा हमार। घर तो है, आए लाई ले, दे देब तोका। घर निकल, आए दिन ढकेल के चला आई है मुँह उठाए। चदा, ढेर ज्यादा चपड़ चपड़ जिन करा, चार आदमी सुनता, समझत या कि नहीं? हटा, हटा, हमका जाए दे। हमरे घर में पी के ना हिले, एक बार बता दे, चुप मार के जा हियाँ से। पगला, तू धक्का देत या, बहुत पछताबो तू, जान ले। अरे, भोलक बताई थे हम, अबहीं जौन तोका ढकेलवाए बाटेन ना। कहो भोला, भोला। का प्रधान जी? अरे चहिया पकौड़िया ले आवा जल्दी, समय ना आए बा। चहिया पकौड़िया बाद में खाया प्रधान जी, पहिले चुल्लू भर पानी में तू डूब मर जा, नहीं कहा हम भर दई, हम मर जा। गरवा में भरा है पनिया। आय क्या था का, का भवा, काहे हम मर जाई? बतावा, कॉलोनी वोलोनी ना दे क्या? तोरे सबके प्रधानी धिक्कार है, समझे कि नहीं? आपे प्रतापगढ़ जिला गरीब में घोषित होइ गवा। आज कॉलोनी देहो तो सबके घर दुआर बनाओ तो काहे घोषित हो गरीब में? अरे भैया, फार्म भरा गा है, लिस्टिया में नमवा आए तो तोहरो कॉलोनिया बन जाए। हम कहा था लिस्टिया में नमवा आवे से पहले ना तोहार प्रधानी कुर्सियो हट जाए। अरे नहीं, इस तरह ना कहा जा भैया, अगर तू सब ऐसे कहबे त कहाँ जाब हम सब? कहाँ जाबे? बतावा, हम सब कहाँ जाई? घर दुआर चुआता, केकरे घर में जाए घुसरी, बतावा? अरे चला ठीक है, सब व्यवस्था होइ जाए। हम कहते ले आए कि जो ना पल्ली डाइले है, अगर पैसा ना हो तो हम दे दे। ए, तू कहे बिना प्रधान के जेबिया में हाथ डालत है? अरे हम ये देखत है, कॉलोनी के पैसा देखत है। प्रधान। कॉलोनी के पैसा हियाँ प्रधान ले टहरिया जेबिया में अपने। हम कहते भोला तोरे रुपया ज्यादा होइ गया बाप का है? का भवा? तोरे जौन गवैया बाटेन, हमरे गवैया के इतना दारू पिया दे बाटेन ना, वो झूमत चलत बाटेन। आ इनका सुधारला नहीं, जगह इनका हाथ गोड़ तोड़ डालब, इहो जान लू तू। का तू जानती है, ये होश में है का? ये नौ चौक के आया, कहता हूँ नहीं सब पिया है हमका। उनके पास कटी चमन्नी ना रहते, नहीं पैसा देत होबू तो इन्हें के लगे रहत है पैसा, नहीं लेके जात हैं। अब प्रधान से कॉलोनी बिना पैसा मांगत बाटू तो पिए बिना इनका खुल्ला छोड़ दे है बाटू। ए, बाबूजी, सुना पहले। बोले दिन ना इतना में एक घुसा ना निकुड़ा था, टेढ़ हो जाए, इहो जान ले। काहे के मरबो हम कहती, उनका ना समझा सकतू तू, ए नहीं अकेल के कमिया काहे जात हन इनके साथे बतावा? का करे लिया जात हन, इनका बांध के रखा कर, बता देते, ठीक बा? एक बात बताई, मनसेधु के बांधत ना है, तोहरे खिया रिवाज हो मनसेधु बांधला, जा तू बांध के रखा है अपने। जैसन अपना लपेटे रहा तू गोरे लाल का, वैसन तू लगत है ना लपेट के बांधे रहा है। तू ही उनका बर्बाद करत बाटे, इहो जान लगा, मैं दुआरी के आरी बगल दिखाई पड़े ना, तो ता गोड़ सलामत ना रही, इहो जान लू। जा तू उनका समझा लू पहले, इनका बाद में समझाऊ, ठीक है कि नहीं? अरे चला ठीक। तू ही बढ़ाइन बाटू इनका, इहो जान ले। अरे बस करा भैया। रुपया का अगर डिबे इनका कॉलोनी वोलोनी देख जरूरत ना बा। चली जा ना, ठीक होए ना, बता देते हमरा मुहारे जोरा कचर कचर करे बाटू तू। अरे, एकर मतलब ना बा, तनी तो सुंदर यार कुछ बोल ले बुआ बा। का सुंदर यहाँ? हैं? तोहर कम ना बाटा, तू इहो जान ले हा। कहो भोला, एका का करी? पैसे डाल ले। का कहे? मतलब पीछे जेबो में डाल ले। ए प्रधान किनारे आवा। का भा वो भोला? तुरंत का कहते, 100 रुपये निकाला ना, भोंक दे, मजाक ना। अरे यार, का मजाक करता है भोला? मजाक ना प्रधान। अरे तू हमका दे 100 बताए, अबे जाए क्या हमका? जल्दी दे ना, तुम घर पर दे भोंका। अरे यार, पैसा कौड़ी ना ली नहीं। का होता हियाँ आई? हाँ? का होता है? ये प्रधान कहा दे, जल्दी कॉलोनी दे ना, घप्प दे भोंक दे। हाँ, जल्दी कॉलोनी आवे के ना भोंकब। नाहीं मारे पीटा जिन समझा, कॉलोनी चाही मिले चाही ना, केहू जीव ना ले, क्या हियाँ आया चक्कू ले तू। हाँ, जाने रहा, 100 चाही। चला।